मस्त नजरों से जिसका मेरा वास्ता, वो हसीनों के जुल्फों से मारा गया। बहिनी रे बहिनी, कहाँ ई चली जाली मोटकनी? अब बताओ, एतना तेज चिल्लाए बावजूदो नाई बिलगाती बाय, अब बोलतो नाई बा मोटकनी नहीं के। तनी भर अउर अगवा से जाके बोली, आज इनका इज्जतिया बनाई दे मोटकनो का हम। आज यन्हे ना घर से बइलाई देबे हम मोटकनो का। अब कानी कहाँ बैठी रही, ई लागे धसी जाती ही, जे गई बाटी कानी कहाँ हरदम दौड़ते रहली मोटकनी नहीं के। आज ये आवे, आज यन्हे घर से बइलाई देब, रहे वही बाहरे ये। मोटकनी, ए मोटकनी, कहाँ बाटे रे, हियाँ आओ। मोटकनी रे, या मोटकनी। आई गएन अम्मा, आई गएन। आ, ई पिछवा से कहाँ बोलती बा मोटकनी? आओ, आओ, अब तोहार इज्जतिया बनाई बाटी, आओ। का भय अम्मा, का बोलावत बाटिउ? का भय अम्मा, कौनो बात बा का? मोटकना नहीं के, आ सुबेरे सुबेरे उठी के 10 बजे उठबू दुपहरिया, और पूजा पाठ करे के नाई बाटे, और माता रानी के बैठाई के, और तू यहाँ वहाँ घूमत बाटे, और कि नाई जाई पूजा उजा कई लियई, और गई बाटी है सखी सहेली हियाँ अपने घूमे, और कहाँ रहे रे मोटकनी, कहाँ रहे? और जानत नाई ही कि हाँ बूढ़ पुरनिया बाटी, खाना पानी कुछ चाय पानी चाही कि नाई चाही? और मर जाबे ना तो अकेले राज करी पूरा घर में। और जौन भैंसिया एक ठू राखे बाटी एतना नीक के, ओका बाहर में जौन छोड़ के आए बाटी उ, ओका के संभारी? धूपवा में बाटी से घमवे में जरती मरती बाय। आज तुहे जब तक घर से निकालब नाई तब तक तुहे पता नाई चली कि बाहरे रहे कवन मजा भुआला। अब उ गोरू हुआ कुछ कही नाई पावती बाय, तो तोहरे कुछ सुनाबो नाई करत, जहिराबो नाई करला, उ घामे मरती बाय भूखे पियासे। अरे दादा हो दादा, हम ओका अंदरवा नाई करे रहन का? अहि रे मोरी मैया, हम भुलाई गेन लागत है। अरे हम जाइत बाटी अम्मा, जाइत बाटी, कई दीथे ओका अंदरवा कई दीथे। अब दादा माई ना करो, हम ओका अंदरवा कई दिहे बाटी। और आज तू घर में हाली गयू ना, तो तोहार हाथ गोड़ तूर दियब यहीं हम। अब भाग जाओ तू यहीं से, भाग जाओ, जहाँ रही तू चली जाओ। ई काव कहत हिउ अम्मा, मजाक ना करो, ई कौनो मजाक करे के वक्त हुए? अब केतना घाम बाई देखो पहिले। अहि रे मोरी मैया, एतना घाम बाटे, बुढ़िया कहती घर में ना हालेओ। का उपरा ताकत बाटिउ? एतना तेज घाम बा ना, जब एक दिन रहबू बहरवा, तब तोरे थाह लागी। निकर जा हमरे घर से, निकर, निकर, यही लागे जा, और घर में घुसरे भर ना, निकर। माई रे माई, बप्पा रे बप्पा, ई काव कहत बाटिउ अम्मा? सही में हमें घर से निकारत बाटिउ तू? अरे आज हमसे गलती होई गई अम्मा, अब नाई करब अम्मा, ई काव कहत हिउ, घर से ना निकारो अम्मा। अब ढेर मासूम ना बन मटकी, हथिया नंदनवा, निकर जा ही लागे हमरे घर से, समझे कि नाई? निकर ही लागे, निकर। अरे अम्मा, यस ना करो अम्मा, माता रानी के बैठाई ही, पूजा पाठ करे के रही, के करी अम्मा, ना निकारो हमें घर से अम्मा, ना निकारो। तोसे एक दाई कहि दिहन तो तोरे सुनात नाई बाटे। अब चल, ते एतना कहते बाटे ना, तो आज पूरा दिन ते बहरा में रहबे, लेकिन हाँ, एक बात सुन ले, केहू के घरे जाए भर ना, और हमरहू घरे आए ना, ते पूरा एक दिन बहरे वैसे काट, तब तोका पता लागी कि हाँ, कैसन हुआला बहरे रहे का मतलब। और हमरे गोरू के बहरे एतना देर से रखे बाटी, आ देखी तना तो वहीं जरती। अगर देख लिहन ना, मोटकनो नहीं का, अगर केहू घरे देख लिहन ना, तो फिर जिंदगी में कहियो तू भुलाई जायू कि हाँ, तहार कौनो ससुररियो रहा, चली जायू अपने मायके, वहीं रहियू। अरे हमार अम्मा, ई मेर ना कहो अम्मा, ई ना कहो अम्मा। हम कहाँ जाबे पूरा एक दिन अम्मा, हम कहाँ जाबे? ते जाबे कि हम तोका मार के बइलाई? ठीक बा अम्मा, जाइत बाटी। गई मोटकनो नहीं का, अब एक दिन रहिहैं ना जब बहरवा तब पता लागी, मोटकनो का थाह लागी तब। भैया बहिनी लोग, सही कही तो मोटकनी का हमें घर से निकाल के नीक नाई लागत बाटे, लेकिन का करी, जब तक ई मोटकनी के नीक का सजा वजा दई ना दिया तब तक एकरे समझ में नाई आवाला। अब बताओ केतना बजत बाटे, सुबेरे सुबेरे ई चली गई रही घूमे टहरे, अब गोरू के वहाँ बाहरे छोड़े रही, हमें नाई सोचे थी बूढ़ पुरनिया हई और काव खइहैं पीहैं। अब देखो दूसर पतुआ हुआ तो झगड़ा कइ दियती ही लागे, और चली गई चुपाई मार के। भैया बहिनी लोग देखियो, लेकिन का करी, ओकर आदतिया के वजह से हमें ई कुल करे के पड़ाला। 11 बजी गए बाटे बहिनी, अब 4-5 बजी, बस एका हम घरे बोलाई लेब अपने मोटकनी के। हे माता रानी, अब तू ही बताओ, सुबेरे सुबेरे हमें हमार अम्मा बइलाई दिए बाटी घर से, अब हम कहाँ जाई? अब ये देखत हो इतना घना जंगल में यही बैठी बाटी, अब हम कहाँ जाई? कहूँ गए थोड़ो ना रहेन हम, बिहान अम्मा के हमरे जन्मदिन हुए, वही के हम तैयारी करे गए रहेन। अब बताओ, वन्हे सोचत रहेन, वह टीवी में देखे रहेन सरप्राइज दिए वाला, हम सोचेन वह दई देब, अब अम्मा का बताई देबे, तब वहू में वह वनके काव रहि जाई, अब बताई देबे तो यक्का पैसा खर्च नाई करे दियनी, उहो नाई खर्च करे दी हैं। अब एक नाते चुपाई मार के संतोष करित बाटी, का करी? अब वन्हे लागत बाटे हम गए रहेन घूमे। अब बताओ, नेकी के जमाने नाई बाटे, अब हम का करी हम? माता रानी तू ही बताओ। गिरा ताटे अखिया से झर झर लोर, गिरा ताटे अखिया से झर झर लोर। ए माई हो करा ताटे दुखिया पुकार हो मयरिया, दरस दे दान हो। ए माई हो करा ताटे लागत है। दखिनाही, ई के बोलत बाटे? ई तो दखिनहिया ललकी लागत बाटी दादा। चलो ठीक बा, इहीं आई जइहें, तनी भर बोल बतुआ लीहें, समय खतम होई। ललका दखिनहा हे, हियाँ हो, हमही होई, हियाँ हो। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी हुआँ, चलो देखी का बोलावत बाटी, एतना घना जंगल में का करत बाटी दादा। हाँ, हाँ, चलो देखा जाए, चलो। की जिज्जी, तू यहाँ का करत बाटिउ हो? ई एतना घना जंगल में बैठ के तू यहाँ का करत बाटिउ? अरे बड़की जिज्जी, तू एतना सुनसान जंगल में अकेला का करत बाटिउ बैठ के? कहती है, एक दिन बाहरे रहबू तब तुहें थाह लागी। हम सुबेरे सुबेरे तोहरे लोग के घरे गए रहेन, बताओ गए रहेन, हम गए रहेन, उहे अम्मा के बिहान जन्मदिन नाई हुए, तो वही के हम गए रहेन, तैयारी वैयारी में लागी रहेन, और उन्हें सरप्राइज दियत रहेन। अब लेकिन उन्हें पता ही नाई बाटे, तब करबे करिहैं, ऐसे ही नाते चुपाई मार लिहे बाटी, और आई गयन, कही है संझा तल बोलाई लियबे, तब ही नाते ही चुपाई मार के आग बैठी बाटी, का करी? चला, कउनो बात नाई बड़की जिज्जी, अउर समझो एतना देर तू हमरे लोग के साथे बाटिउ, अउर बतुआत बतुआत बाटिउ। चला, हमरहू लोग यहीं बैठित बाटी, अउर यहीं बतुआवा बोला जाए। आए रहन लकड़ी काटे यहीं। हाँ बड़की जिज्जी, तब का, अउर लकड़ियो काट लिहन सबेरे, जल्दी कटाई गए बाटे। चला, आज तुही से सबसे ढेर बोल बतियाई लिया जाई। तब बैठो ललका दखिनहा, अउर हम तो यहीं बैठ के का करी अकेले, तब गाना गावत रहन, तोहरहू लोग का मन कहे तो गाओ एक दुई गाना। सही कहिउ बड़की जिज्जी, चलो गनवे गाई के टाइम पास करा जाए। बैठो तब, आओ तब पहिले के गाई, ललका तू गइबू कि दखिनहा पहिले तू गइबू? अरे हमही गाई दीत बाटी बड़की जिज्जी, अम्मे कवन बड़ी बात बाटे। अच्छा ठीक बा ललका, तू ही गाओ। मैया का रूप है सलोना, मैया ओढ़े चुनरी। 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 अरे जाके देखो मैहर में, बड़ा जोर का मेला है। अरे बड़ा जोर का मेला है, बड़ा जोर का मेला है। मंदिर अंदर घुस कर देखो, चढ़े नारियल गोला। चढ़े नारियल गोला, मैया चढ़े नारियल गोला। मैया का रूप है सुहाना, मैया ओढ़े चुनरी। माँ का रूप है सुहाना, मैया ओढ़े चुनरी। जाके देखो पाटन में, बड़े जोर का मेला है, बड़े जोर का मेला है, बड़े जोर का मेला है। मंदिर अंदर घुस कर देखो, चढ़े नारियल गोला है, चढ़े नारियल गोला हो, चढ़े नारियल गोला। माँ का रूप है सुहाना।